ऊंचे रे गगनवा पे जैसा बदरिया सोहेला, है मोरे गोरे बदनिया पे ब्लाउज करिया सोहेला। हे ऊंचे रे गगनवा पे जैसा बदरिया सोहेला, हे मोरे गोरा बदनिया पे ब्लाउज करिया सोहेला। अच्छा, तो बूढ़ा हमरे बहुत खुश नजर आवत हिया। यनहू के गोरे बदनिया ब्लाउज करिया सोहेला। राहु डोज दीत हब्बा हम ठाढ़े ठाढ़े। और एकरे अगवा कैसा है गनमा पतोहिया? अरे अम्मा, तुहसे कहे रहन चौरा बिचारी डारो, औ तू पकड़ी पतोह के दांच दई के गोरे बदनिया करिया ब्लाउज सोहावत हियो। अरे मारबू बस अब घाय जाबू एक एड़ा। मने हमरे आँखी से ती कम देखात बारी है। आँखी में चश्मा उश्मा लगवावे के चाही हमरे कि नाई? जमान जुहान हू बैठ के चाउर बिचारो, बुआ टायस। तो सुपेलवा लिहा बैठलो हयू। अरे तो सुपेलवा तू हथवा से छोड़ के ना फटक पावत हियो। सोची थलाओ बूढ़ा का टेसन में डाल दी। अपने टेसन में बाझी रही है तो हमरे तनिक कम पाले परी हैं। हले, ले, फटका पछोरो। अरे अम्मा चुप रहो, हम तो फटकिन पछोरिन दियाब। अरे कुछ जानी पायु कि नाई? नाई रे, कवन बात हुआ पतोहिया? कुछ गौवा मा कुछ होई गा का? अरे तनिक बताओ, हमहू जानी, नाई जानी पान है। जनइबे तब तो जानब। अरे अम्मा, अरे गाँव घड़ी बात नाई हो दादा, अरे अपना ही घर ही खूब पई। अरे मोरे मैया, तनी जल्दी बताओ, हमार परान अटका। अरे कवन ऐसन बात होई गा रे दादा, तनी बताओ, का, कैसन बात हुआ? अरे अम्मा, तनिक और एत्ते घुसुकी आयन, काहे से सुनी था देवालियो कान होत है। हाँ, अब बोल। अरे अम्मा, कहूँ नंदियो के बियाह गौन कई दियो जानियो, जौन बड़ी पढ़क्कू बनावत हो, पढ़ावे लिखावे में बाझे हो। ओ काहे रे पतोहिया? तो कहत रहे अपने कि हम बहुत खुश है, हमार नंदी पढ़त लिखत ही। तो के आज काहे ऐसन कहत है? अरे अम्मा, ना जानते हो, बाबू फोन वोन लिहे बाटी, केहू से मनो बतुआत ही। अरे दादा, अरे ओकरे कहाँ हुआ फोन बारी है? अरे अम्मा, तो ना तू जान पाइबू, ना हम जान पाइब, ना उनके जने भाई हवा जान पाए, केहू ना जान पाइबो। सग्गई ननद हुआ हमार फरज रहा बताए दिहन। दादा, टाइम से ती बियाह गौन कइ दो, लड़के बच्चे होइ जा, अपने में बाझ ही रहैं। और नाई तो फिर नहीं अम्मा, तू जानो तोहर काम जाना, हमार बताए जरूरी रहा, बताए दिहन। अरे दादा, कौन बात सुनाए ता? अच्छा ठीक है, ला पतोहिया ला सुपेलवा दे, हम ही पछोरी डारी। लियो, दे तो दिहन। हाँ, तो तनी पतोहिया अब तक डोल जाए से। भागो, हम सोची सोची फटके पछोरे दे। ई तो बड़ी टेंशन वाली बात है, सही बात है, पढ़ावा लिखावा में नाई बाझे के चाहिए हमार। हाँ तो अम्मा ठीक है, हम जाइत हौ, हर का काम देखब। ई का रे दादा, ई तो जान परत है जैसे हम सुन के बेराम होइ गएन। बड़ा भरोसा रहा हम अपने बिटिया पे। अरे सग्गा पतोह हुआ, जौन कहती होई तौन सही है कहती होई, जाने सुने होई, भौजाई हुए, पर गे होई निगाह कहूँ ताड़ी पाए होई। अरे दादा, जैसे जंगरे हीन होइ गए। ई का भाई, काहे चली आई स्कूल बस? छुट्टी होइ गए का? अरे अम्मा, आज हाफ डे होइ गा, आधे दिन के स्कूलवा रहा। अरे तो अब का बैग धरे बैठ गए, जाओ खाओ पियो। ई का रे अम्मा, पहिले हम स्कूले से आवत रहन त बड़े प्यार से बोलत रहे, तुरंते पानी वानी लाग देत रहे कि पी ले बहिनी, पी लियो। और जुरते चिल्ला भौजी से कहे लागत रहे, जैसे हमें दूर में देखत रहे कि खाना निकारो, गुड्डी आवत ही। अरे तो कौन बेदहा है उ? कोनो लड़का है उ छोटका? जाओ परस के डरिया खा लो। ई हमरे अम्मा का होइ गए आज? ऐसन तो कबो नहीं बोलत रही। अरे दादा, मुड़वा फाटा जात है। सीनवो पिरात है। बाप रे बाप, ई तो का अम्मा सुपेला उपेला पकड़ाई देती भौजी, एक एक बोरा चाउर गोहूँ पछोरे करी अभी उमर पर। चल, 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 अच्छा सुपेला उपेला फेंक, चल पहले हम तोका डॉक्टर लगे ले चल, चल, चल के देखाई तो, काहे मुड़ पिरात है, और सीना उनक पिरात नाई निक होए। चल अम्मा। अरे रहे दे बच्चा, मरी जाए नीक है। अरे हमार अम्मा मरे वरे के नाव ना ले, चल, चल दवाइया कराई नीक होइ जाबे। कहा करी था भैया से कि अब तू टानिक वानिक लइ आओ, अम्मा का अब दूसर उमर होइ गा, खवैबो पियबो तब्बे जीहैं। अब नया नया उमर थोड़ा हुआ कि देह में खून बनी, बुढ़ौती में खून उन देह में कम बनत है, नाते ताकत वाला चीज खाए मनई जियत है तनी। और जवानन का कौन, जवान तो एक गिलास पनियो पी लेत है तो कहत खून बन जात है उनके देह में। चल, चल, चल अम्मा, उठ, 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 उठ रे। नाई उठ पाए बच्चा, हमरे लकवा मार देत, हम मरी जाई तो नीक रहा। का बात है, इतना टेंशन में हमार अम्मा अचानक होई गए? और कहूँ जो हमार अम्मा मरी वरी जाई तो कौन दशा होई? ए, लाओ अपने अम्मा का हम उठाई दे, उठ जा अम्मा, उठ जा। हाँ, हाँ, ठाढ़ तो होई गए। चलो अब डॉक्टर से बढ़िया ताकत वाला सुई वुई लगवाई था, आला वाला लइका बस सीना उना चेक कराई दे, चलो। चल अम्मा, चल, धीरे धीरे चले। अब एन्हा का पता है, केन हिंग नाते हम बेरमवा होई गएन। अरे दादा, टेसनवा दाब देस। चलो, चलो, अब टनिकियो ले दी था खूब बढ़िया। चल अम्मा, चल, ऐसे धीरे धीरे संभाल के चल, ओकरे बाद टाइम टाइम से दवाई खा, नीक हो जाबू। अरे दादा, बिटियावा से कुछ पूछे के हिम्मतिया नाई होत है। हम नाई जानत रहन दादा, हमार बिटिया ऐसन बा। हम तो सोची बड़ी नीक ही, संस्कारी बा, लेकिन ई तो कुल धोए दिहिस। चलो अम्मा, चलो, अब्बे दवाई खाते अम्मा हमार टनमन होइ जाई। चलो अब्बे भौजी के बताइ दीथे, टाइम टाइम से दिया करिहैं। अरे दादा, अरे बाप रे बाप, ई तो अम्मा हमरे चकरा गिर गई। या भौजी, भौजी! का हुआ बहिनी, का दादा चिल्लानी हो इतने जोर? अरे, ई तो अम्मा गिर गई। अरे भौजी उठाओ हाली, मनो चकराई गई, चक्कर वक्कर आइ गए। बैठा, बैठा भौजी अम्मा क। ए भौजी, झट से पनिया लउती हो ना। हाँ, पनिया लाओ, लाओ अम्मा क दवइया खवाई, तनिक फायदा होए। हाँ बहिनी, हम पनिया लाइत है दादा, तू खोला दवइया वइया। अरे नाहीं पतोहिया, पानी ना ला, ना ला पतोहिया, अब नाहीं जियब, सीनमा बहुत पिरात है। अरे अम्मा, पहिले दवइया खाबू देहिया भीनी, तब दर्दिया उर्दिया कुल मिट जाई। अम्मा, खाइ लो दवइया। नाहीं बच्चा, अब हमार लागत है चला चली क बेला आइगा है। हे बड़की पतोहिया, हमरे बिटियन का कोनो कष्ट वष्ट ना दिहो, नाहीं तोहरो बिटिया खाले गिरी का जान लिहो। हम ना जियब, तब्बो हमरे बिटियन का आनन पूछल करेव, फोन पान कइके कहा करेव, आओ दीदी घूम जाओ, आओ नंदियो घूम टहर जाओ। नाहीं तो अगर हमार पाप लागी तो जहाँ मरि के स्वर्गो में जाब वहीं सरापब तुहें। हम का सरापबै? अपने अघाई जाबू, दयू बाबा तुहें सरपिहैं। अरे हमार अम्मा, तू ई कुल नाव ना लियो, तू अबहीं जीबू दादा, काहे नाहीं हम नंदी नहदौर का पूछब? अब हम रहिले रही तो हम ही पूछब अम्मा, तू चिंता ना करो, हम फोन फान कइके हमेशा कहा करब, आओ बहिनी टहर जाओ, दीदी टहर जाओ। हाँ, तो एका जाने रहो, जैसे जे करत है, तस तेकरे आगे उतरत है। बिटियन के साथ हमरे नेकिया करे रहबू तो तोहरो बिटियवा सुखी रही। अरे दादा, अरे। अरे या बहिनी, अम्मा क अँखिया बंद होइ गई रे दादा, कहूँ मरि तो नाहीं गई रे बहिनी? अरे हमार अम्मा, तू मरि गयो का? अरे हमार अम्मा, अरे दादा रे, कवन चिंतवा हमरे अम्मा के दाबिस रे दादा ई। भौजी, तनी भैया लगा फोनवा लगा, भैया लगा फोनवा लगा हाली। हाँ, हाँ बहिनी, तू चुप रह, हम लगौते हई। Hello, hello, hello. हाँ, का भय, का बोलत हियो, का कहत हियो? अरे चला आवत हो, चला, चला, हाल चाल घर का नाहीं ठीक है। अरे बाप रे, का होइगा अम्मा के तबीयतिया हमरे रहा खराब, कहूँ अम्मा मरि तो नाहीं गई? आओ, चला आओ, का कही, का ना कही, तू घर आओ हाली। अरे हमार अम्मा, अरे मटकी रख, हम जान गए हमार अम्मा मरि गए। भैया, भैया, अम्मा मरि गई भैया। अरे हमार अम्मा, ते और थोरे जी गए होते तो का होइ जात, थोरे का और जियाइ दिए होते तो का। अरे हमार अम्मा, कुल खेलवा खतम होइ गए। अरे हमार अम्मा, अब तो तुहाँ हम हेरे नाहीं कहूँ पाइब रे बपई। अरे हमार अम्मा, खटिया बिछौना घर दुआर कुल सून होइ गए रे अम्मा। रहै दियो या झिनकू के बप्पा, रहै दियो, दुख सबके ऊपर पड़त है, का करबो, चलो फूँके तापे के तैयारी करो। अरे हमार अम्मा। या, क्या सोचान बैठा है? घबराए ना, लाओ एनहू क भरी, माई क भरन पुटुक गई। अरे का हो, वैसा बैठा रहे, कैसे काम चली? अरे अब अम्मा क्रियाक्रम होइ गया, अब आगे कुछ सोचो, का करे का, का नाहीं। अरे तो का करी, चली कहूँ पानी पीटी? ये हमार कहे के मतलब है कि तुहें तो कुछ मालूम नाहीं है, तो कुछ जनते नाहीं हो कि अम्मा मरी काहे। आय, मने ये तू का कहत हो? अम्मा के मरे का कोनो रीजन रहा का हो? अब और का? अरे, वो मन ही चिंता मरि गई, नहीं तोहरे बहिनी हो। वो काहे? इतनी सुतार कुल ही। अरे तो भला भला जानते हो। अरे बियाह हगवान नाहीं करत हो, बैठाए हो, कहूँ शादी बियाह कइ दे, बाल बच्चे पैदा होइ जाए, अपने बाल बच्चन मा बाझी रही हैं, जाने हो? अम्मा कुछ अपने आँखी से मनो देख लिए रही, तो वही के चिंता मरि गई। हमसे बताए रही लाम नियर वैसे, बाकिर तो खुलि के नाहीं कहे रही, लेकिन इतना अम्मा जरूर हमसे कहे रही कि एकर पढ़ाई लिखाई छड़ाइ दियो और घरे राखो। तो एकर मतलब यार अम्मा कुछ देखे सुने रही होइहैं, तब्बे कही हैं। वह हमहू के लागत है, ई चिंता मरी गई, नाहीं तो मने ऐसा चल के सीना उना पिराए हो, 2 रोज में मनई मरी जाए। बाप रे बाप, तब तू हमें पहिले काहे नाहीं बतायू? अच्छा किहू, समय रहते बताइ दिहू, नाक पूँछ बचा रही। हे भैया, हे, हे भैया, सुनो ही, हे भैया, हमें 100 ठो रुपया दे दो, फाइल लेख है। का कहू फाइल लेख है? आइल ना फाइल, जाए का बैग घर मा धरो, घर में रहो, आज से पढ़ाई लिखाई बंद। आई का बात समझ में कि नाहीं? अरे भैया, हम हाई स्कूल पासो होइ गए रहनी हो, नाहीं कि फेल होइ गए होई कि हमार पढ़ाई रोक दियो। हाँ, तो ऐसो कै में हियो? हाँ, अम्मा पढ़ावत रही ना, ए नाते इहो नाहीं तोहरे हुआँ से ऐसो कै में आई। परसलिया 11 में रहन, तो ऐसो 12 में नाहीं है, हाँ? और ऐसे पहले 10वाँ रहन। दइ दो भैया 100 रुपया, हमार फाइलिया लेख, हमार पढ़े के बहुत मन लागत, पढ़ाइया ना छोड़वाओ। नाही भाई, अब हम नाही पढ़ा ओढ़ा पाइब। अम्मा के रहा पैसा, अम्मा पढ़ावत रही। हम ऐसे थोर थार तोहरे बियाह गौने भरे के बचाए खचाए बाटी, तोहार बियाह गौन कई दी, उहे बहुत है। हम जानत रहन, जब से अम्मा मरि गई, तब से अपने मन करत हो। बताओ, हमार पढ़ाइयो लखाई छोड़ाई देन। का भय हो? हे, हे। अरे का भय का हो? जात रही पढ़े, रोक दिहन। हाँ तो नीक किहो, कहूँ बियाह गौन हेरो, जानो? अच्छा जात है, हम वो दलिया छौंके बाकी रह गए, छौंक दी तब आइत है। बताओ, हमार महतारी चिंता मरि गए और ये पढ़े जात रही। लाओ मामा लगे फोन लगाई और कहि दी कौनो रिश्ता हो तो बताओ। हाँ, कहि दी बियाह गौन छुट्टी मिले। हेलो, हेलो, हेलो। हाँ मामा, अरे मामा पाए लागी। अरे मामा, ऐसे फोन करे रहन कहूँ, बियाह गौन बताओ, गुड्डिया के कइ डारी। अरे हाँ, अम्मा मरि गई, अब जिम्मेदारी और बाढ़ि गा है। हाँ, गउँवो गढ़ी ताना मारे कि बहिन के बियाह करे भरे क औकात नाई है। आय मामा, अच्छा, तो मने मांग जांच केतना है? लड़िकवा ठीक ठाक है? लड़िका ठीक ठाक चाही। अच्छा ठीक है, तो मामा कहियो मौका निकाल के तोहरे लगे आइत है। अच्छा मामा, हाँ, तो मने ना होई अपना एक दाईं चला जायो, लड़िका उड़िका देख लिहो और बातचीत कइ आयो, तत्ते से ना होई तो हमें बताओ तो हमहूँ आपन चला जाब। ठीक है, ठीक है। अच्छा मामा, पाए लागी। ओहो, ई तू बिना हमसे पूछे जाचे मामा से अपने सलाह लेवे लागे हो। और भला भे हमसे एक्को टोक नाई कहो कि हम बियाह कहिया से हेरे जाइत है, कहिया से नाई। अभी खाली एतना सुकसुकान रहो कि हाँ कहूँ हेर के करे खाए। तो भला भे हम वैसे थाह लगाए ताड़े तुड़े बैठी है, हमसे तो पूछबे नाई किहो। अरे तू कहाँ ही घर ही में से ताड़ तूड़ लिहो? अरे मामा हुआँ बढ़िया बियाह हेरिहैं जानियो। अरे भला भे मामा उमा कह देबो ना तो दुनिया भर दानो दहेज लागे ऐसन बियाह हेर दिहैं। चुपाई मार के बौराव ना, कुछ बचायो तो लेखे के कुल बियाह में खर्चा कर डारे के तो बुढ़ौती में का खावा जाई? मने बुढ़ौती में हमार तहार क्या होई? अरे यार, बुढ़ौती के देखा जाई, टुंघरे टुंघरे दोनों परानी कैसो चोखा भात पका के खाबे करब, इतना लम्बा काहे सोचत हिउ? नहीं, हम एक ठो बियाह थाह लगाए हैं, मौसी हमरे बतावत रही, बड़े धनवान बाय, जाने हो, लड़कवा के बियाहवा होत नाई है, पकेठू है तनिक उमिरिया। जेकरे इतना धन रही तेकर बियाहवे नाई होई हो, मने ई तू कौन मेर बियाह बतावत हिउ? अरे भला भाई, बहुत जने के धनो रहत है लेकिन बियाहवा नाई होत, जाने वही में की होन के लोग। होई सकत है गाँव मने हरामी हो, आजी भाजी पार देत होन, लौटि जात होन, बर देखोबे तो। कौनो नौकरी ओकरी करत है लड़कवा? नहीं, नौकरी ओकरी नहीं करत है, मनो दू ठो गाड़ी है घर मा, वह चलवावत है, दुकान सुकान है। तब्बे तो कुल भजिए पारत होइहैं। नौकरी वालन के केउ भाजी पार के देखे? आई तो भला भे मने केउ नौकरिया लड़का के भाजी पारी पाई? तेकरे अखिया से देखाई नहीं कि दादा नौकरी करत बा, हम उहे करब। भजियो पारे वालन के दुई तमाचा ते जड़ी दी। चुपाई मार के जहाँ बताए थे वहीं कही तो भला भे बचियो जाई हमरे लोग का, और नंदियो बियाह के जइहें उल्टा हमरे लोग का उठा उठा वही वर से दियबो करिहें, इतना धन है। ऐसने बियाह गौन करावे के चाही कि नंदी वंदी लावा करें कुछ ना कुछ। अब भूजा छोर दलिद्दर के यहाँ कहूँ कह देबो और नंदी वंदी का हाथ बंद रही, कुछ देहू नहीं पइहें भौजाइन का। ए हाँ हो, बहिनिये बहिनियन के हाथे में चार पैसा रही तो सही बात है यार, कबो थामे दिहैं। यही नाते कही था। अच्छा ठीक है, तब तू जहाँ कहत हो वहीं होई। हाँ तो ऐसे सुनो, हम फोन अब कह दी था मौसी लगे कि ना हो लड़कवा भेज दो, ही नंदियो के दिखाई दिखा रही है अपने चुपाई मारी के जानियो। ठीक है, कौनो बात नहीं, बोलाए तो लड़कवा देख ले का करे खाए, वो तो और ठीक है। कहूँ गाड़ी घोड़ा बानी कयो, फंक्शन के का प्रोग्राम कइ देखाए जाए तो और रुपया बैठी। अपन ही लड़का लड़की के देख ले एक दूसरे का, ओकरे बाद अपन कह देता है तो हम कह कह। अम्मा हमार मरि गई, हमार पढ़ाई लिखाई इनके लोग छोड़ाए दिहे। अम्मा जियत होती तो ऐसे हिम्मत ना रहा केउ जने का। हे नंदियो, हे, हे, हो देखो तुम्हें के कह रहा हमरे बेडा बैठा। अब तहार बेडा खियाई गा है जो हम बैठी हन। टपर टपर ज्यादा बोलो ना, हाँ। अम्मा रही तब तोहरे बक्कुर ना निकरत रहा मुँह से, अम्मा के मरते बाद देखो कितना आवत है। पहले हमरे बेड से उतरो तू, जा खाना धरा अपन खाओ। बियाह गौन होई जा, जाओ तू डोलो, जाए खाई लेना हो कत्ती चल रही हैं। ऐसन भाई भौजाई साथ दुश्मन एक ना क्यों दिया। अरे तो करी हरोटिया तो अरिया अरिया तूर के खाए लियो। जायो जहाँ बियाह गौन होई जाए वहीं खायो ताजा। तोहरे भैया बियाह तहार तय करत है, आज आवत है लड़का तुम्हें देखा है। बाप रे बाप, पढ़ाई लिखाई छोड़ा के बियाह होए लाग। हमार अम्मा जीती तो ऐसे करे पौती इनके लोग, पहले पढ़ौती हमें। अरे का भा बहिनिया के बतायू? बतायन, जब से महतारी मरी और छछंदी होई गई, जैसे कुछ कहो तैसे मुँह फुलाए लेथी। और तू सुन लियो, जो तो लड़का मा तनिको भर अरक फरक देखियो तो देखो मुँह इतना कुछ कहे लागो। कैसे बियाह गौन के बला हटाओ, नहीं गाँव भर तुही ताना मरिहैं। अरे तब अब का यार, बूढ़ ऊढ़ हेर देबू तो इतना तो कहबे करब। बूढ़ ऊढ़ क्यों नाई है जाने, उम्र ज्यादा नाई है। और सकलिया देख लिहो, धन दौलत से मतलब है, तुहूँ बौरान हो। अरे अच्छा चलो डोलो, तुम पानी वानी के इंतजाम करो, हम फोन वोन कइके पूछी कहाँ पहुँचे कहाँ नहीं। अब तो कैसो कैसो हमें डील कइके बियाह तय कराओ परी। हाँ, नहीं जिनको पापा लपटिया जाए तो नहीं है वही कि ऐसा है लड़का वैसा है। जहलिक बैठा रही लड़का तहलिक हम कैसो संभारब और का हो। हेलो, हेलो, हेलो। हाँ, अरे कहाँ पहुँचा गए? गाँव एक बगियो के लगा? अच्छा, अच्छा, आवा जा, आवा जा। अरे हम तो जानी बहुत दूर है अभी हो आप। अच्छा, आवा जा, आवा जा, आवा जा। बाप रे बाप, ई तो लड़कवा सार हमरो ले करियर लागत है का लड़का कही कि बाप। पिया जा पनिया वनिया आप। पी ली था, पी ली था। अब पहले लड़किनी का बोलवाए दिया जाए, भेंट कैली, बातचीत कैली, देखी लड़किया हमें पसंद करत ही कि ना करत ही, तब आगे पानी धानी पी। सरऊ नहीं कहन हो, मने मन डरात है कि कहूँ बिटियावा कहे ना दे बूढ़ हाँ। तब पानी इनके कैसा सर कहीं ना ते सोचत है पहले हला भला हो जाए तब। बोलावा जाए लड़किया का। या बहिनी गुड्डी, या गुड्डी, आओ बहिनी, आओ, और मैंगो शेको लिहे आयो। बाबूजी प्रणाम। हाँ, बाबूजी? ई लड़किया के का बाबूजी कहत ही? बाबूजी, लिया जा, पिया जा। आप हमें देखा आवा गा, आपका लड़का नाहीं आए, सदिया वनही सोए खाए। लियो, हम लइ लिहन मैंगो शेक। लड़िकवा कैसन? कैसन लड़िका? आपका लड़िका। हमार कैसन लड़िका? शादी देखा तो हम ही आई। अच्छा, आपके घर में लड़िका के बाप देखा जाना। झिनकू के बप्पा, ये बोलत बहुत ही। अरे तो का करे, जब लड़िका के बाप के गत लागत है तो कही नहीं। हम ही होई, हम ही लड़िका होई, हम ही आई अपना कती लड़की देखा है। बाप रे बाप, आप तो बुढ़ा हो, आपसे क्या करी? हे भैया, हे भौजी, हम ई शादी नाई करब, कतई नाई करब, चाहे जौन हुआ है। मने इनके बिटिया घत हम लागित है। अरे सुनो, सुनो, हमार खाली बार पाक गा है, समझू? अभी गाल देखो, गाल। कुछ ना हम देखब, तोहरे तरफ मुड़ के देखब नाई। भौंहा पाक गए, बार पाक गए, आँखी में चश्मा लाग गए। लागत है तोहार कुछ ढेर कजा लिखा है। अरे का कजा लिखा है भौजी, मने तोहरे देखात नाई बा, इतना बूढ़ बाटे हुए। हम बहु बुढ़ऊ के साथे नाई बियाह करब, चाहे जौन हुए। तोहरे लोग अभी तक चाहे जितना दबायो दबायो, लेकिन हमरे किस्मत का फैसला है, नाई करे का कि हमार राह गोड़ दियो। सुनो, तू जब तक हम 20 साल का होब ना, तब तक तू पुटुक जाबो। तुम्हें देखे सुने ऐसा लागत है 2-4 साल का और मेहमान हो। ए भैया, समझाइ लो भौजी का, और इन्हों खदेड़ दे से जा। हम तो बहु बूढ़े पे ना जाब, चाहे जौन हुआ। यह बेइज्जत करे कत्ती बोलावा गए रहा का आप लोग? अरे अबहीं वैसा लड़का ही है, बोल दी, कह दी, ओकर कौन गुनाह? आप मैंगो शेक पियो, लड़किया बना ही अपने हाथ है। वरना है तो बब्बा हमरे दुइ परानी मिनटों में मना लिया। हाँ, तो कैसो मनाओ तनाओ भाई। आप कुल का टेंशन ना लिया जा, अभी इतने कड़े उमर का मनई देखे ना रही घर मा। 1 मिनट में मान जाए, हमार बहिनिया बड़ी संस्कारी बा, ऐसन बात ना है। आप टेंशन ना ले, बियाह है आप सोई। ठीक है, तो तोहरे ही लोग जानो। ले रही बूढ़े से हमार बियाह तय करे। बाप रे बाप, हमार महतारी होत तो ऐसन बियाह हमार होए देत? इनके दोनों परानी क हमार सराप है, सरगे ठिकाना नाई लागी। जितने अम्मा के मरे के बाद अपने मन के भय है, उतने देख्यो। चली था हम आपन खेला खतम कर ली था, ना रही बांस ना बजी बांसुरी। देखो कस महारानी सूती परी ही। आय, ये तो ना हिलत ही ना डोलत ही दादा। अरे मोरी मैया, अरे ये तो जहर का शीशी हो। अरे बपैया बकाऊ। Hello, hello, hello. हाँ, बोलो, का हो? अरे भला भलुआ पाई गए, तनी घर आवते हो। यह लियो, हम जानत रहे नीक भा अम्मा हमरे मरी गए। ई कुल दिन उ देखिस ना अपने आँख से। गए कहूँ चली गए। लागत है जौने से फोनो से बतुआत रही गए वही के साथे। अरे तू घर आओ पहले, पहले तू घर आओ सीधा। अरे बपई रे, अब का होई दादा, ई गौवा भर का हो गई, अरे बपई। अरे हमार नंदी अम्मा माफ कर दियो। का होई तो घर ही बा, हम तो जानी कहूँ पकड़ लायु का रही है में से कहूँ से। अरे ई शीशी कैसन हुआ हो? ई का भरे मोटकी हमार बहिनी गुजरी गए का रे जहर खाए के? अरे हमार बहिनी हो। हाँ, झिनकू बप्पा, बहिनी जहर खा ली। मोटकी तोरे नाते हम बिना बहिन को हो गए। झिनकू बप्पा, हमरे कुल गलती है, बहिनी बहुत संस्कारी रही, बहुत नीक रही। हम ही झूठे झूठे अम्मा से कह दियन इनके बारे में, तो अम्मा चिंता में मर गई। ओकरे बाद में फिर झूठे झूठे तोहार कान भर दियन। अब बहिनी कुल मेर गलत गलत ना रही, हम अपने बात बना लिया रहन। झिनकू बप्पा, हमें माफ कर दियो। तू डुअल जाओ, तू डुअल जाओ, स्वर्ग यस घर हमार बर्बाद कइ दिहू, तू यही लागे निकराओ। अब्बे हम लेडीज पुलिस बुला के तुहे ना जेल में डराए दिहन, तहसील झिनकू के बप्पा हमार नाव नाई। तू चली जाओ, हम बिना मेहरारू के रहब। रह लेब हम बिना मेहरारू के, हमरे बर्तन वर्तन माजे आवत है। झिनकू बप्पा, हमें माफ कर दे, बहुत नीक हमार नंदिया रही। गुस्सा वक्त आओ, चाहे जौन बोल दे, नीके बजाय बोलत रही, समझौतो रही, फिर बदिया मुहातो रही। हाँ, तो एका जान ले मोटकी, हम बोल नाहीं पाइत हव, जिया बदल जाल करत है मोटकी के कौने आवाज में डायलॉगवा मारे खाए। मोटकी नहीं काई, सही सही भाव खोई गए रहन रे मोटकी, निकल जा हमरे घर से। जाइत है, निकल जा भाई, बिलाई जा, गलतियाँ तो हमरे रहा। अरे हमार बच्ची। हमरे हाथ में अब के रक्षाबंधन बान्ही?